दुलहिन। का है अम्मा, कुछ कहत हयू? ए छोटकउ बड़कउ, जल्दी से खनवा बनाए के तैयार होइ जाओ, बजरिया चले के बा दिया लावे। का हो अम्मा, बजरिया से खाली दिया लेबू, सजावट के लिए झालर वालर ना लेबू? हाँ? का होई नया झालर लेके, पुरनका झालर तो रखा बा। नाही अम्मा, अब की तो हम पुराना झालर लगावे नाही देई। हर साल में पुराना झालर लगावत हियो, कौनो बत्ती जलत है, कौनो जलबे नाही करत है। पूरा दिवाली के सत्यानाश होइ जात है अम्मा। सब केहू हर साल दिवाली में अपने घर में नया नया झालर लगावत ही, आ हमरे लोग के देखो, एक्के झलरिया आज कई साल से लगाई थे, कौनो जरत है, कौनो नहीं जरत है। अब की बार नया झालर लेके एबू अम्मा, पुरनका झालर तो हम लोग लगइबे नहीं करी। नाही, नाही, नया झालर तो हम लेब नहीं, पुरनका झलरिया बा, उहे जरावत जायु। का हमरे पैसा के पेड़ बा कि हर सलिए नया झालर लेब? एक तो वैसे कितना महंगाई बढ़ा बा, आ तोहरे लोग के इतना शौक चढ़ान बा कि हर साल नया झलरिया चाहिए। जौन पुरनका झलरिया रखा बा, वो अबहिन बढ़िया बा, उहे जरावत जायु। अगर